रहा दा सढ़ुआइन, लेके जाती, छोड़ के इनका हम। अरे, हे, नहीं रहे दे, बैठे ही रहे दे। नहीं, नहीं, लेके जाब इनका। नहीं, अच्छा, भाग इसे, भाग जल्दी से। कहो, मतलब, गर्ज निकली का? अरे राजू, नहीं कि इतना दिन के बाद आए हैं। का भगवान, हमका उठाए लेते ऐसे खड़े खड़े, तो कितना नीक रहा, ई दुखा न झेले के परत भगवान। अरे कहाँ हऊ हो ललमुनिया क माई? ए ललमुनिया क माई। का हो ललमुनिया के पापा, तू त नरक कई दिहे, एकदम जीव कचाई लिहे यहाँ। देखी का होइ गया इनका। तोहरे रच्ची कुछ हो जाता, हा करे लागत है। अरे जेकरे हो तू है जानत हो। चला खटिया पलार दे। जेकरे पाँव न फटी दवाई, ऊ का जाने पीर पराई। अरे तोहरे तो दिया घरे का बदनिया तो ओबे करत होला ना। हमरे जड़ा दुआ। पथरा रहा, पथरी लइके आवत है। के ओ बीवाई? हे भगवान, मेहरारू सबका दिहा, लेकिन इतनी दम पिलाट न दिहा। बुढ़िया गई है रचिले में। ले, पसरा रहा यहीं। हाँ, कहूँ जाए जब ठान ले तनके। अच्छा, बैठा हो, कुछ बतलाए के बा। अरे, बतिया। खोपड़ी अब चढ़ के न बैठा, ना बाबू वाबू आई जइहे, कहिहे एन्ने एकदम बहि गया है। हाँ। बाबू ज्यादा तो तुहिन बहि गया यहाँ कहिहे, बतावा। हम ही कहा था ही ना, वही अपने छोटकी बच्ची के बोलाए देतू, हो सकत ओका देख के ना हमार कुछ बीमारियाँ दूर होइ जात। भगवती का तू घरे करी, बहिरे जाई, और बतावत हमारे छोटकी बहिनिया हुरक ना पावत है का? तू ना समझती है, अरे मान ला तू चारों तरफ काम करत है, कम से कम घर में दुई रोटी बनाई के दे। हाँ, सही कहत है, ई तो बतिया। बहरवा घासी पाती गए रहना, आउ बना बना खाए, सही कहत है। अच्छा, अब चलत है, फोन मिलाए के देखी थे। फोन न मिलावा, वही धर्मेंद्र कह दे जाए लिया लावे। एका धारे कहत है बियाहवा कइले, लेकिन अभी मानत नाहीं न, कहत बा बियाह न करब, हम जवन बाटे राँड़ रहब। हमार बात माने तो हर बात ना माने, तू वैसे। अरे तू देश क माई हऊ ना, यही के मारा तोहार बात माने। जाओ का भेजा जल्दी, जाए लिया के लेके आवे। जाए देखी कहाँ गा है इन्होंने, वो फरे कोलिए में हला रात निमाउर काटो। कानी कहाँ जाए उनका हियर है। लागत बा हमार सढ़ुआइनी आई जाए, हम तो नकल बनाए नहीं, सभई देखत हा भैया। अब सोचत ही सढ़ुआइनी आई जात, रिश्ते नयन मटक्का चलत, हैं? तो पतो न पावत। हाँ, तो मेला जाए का है, मेला जा, बाबू लड़की पटाऊ, घूम घूम के आज। ए देवर जी। का भौजी? एक ही काम यह करे का। अरे यार चुप रहा तू, पहले मेला जुगाड़ लगाई, बतावत यार। ये जो तो अपन पोछ पाछ लेता बढ़िया के ना। हाँ। जाते हुए हमरे नैहर वाला ना, हमरे बहिनिया के लिए आए होते हैं। तो ये सब हम काम वाम ना करत तोहार, जा। हमार तोहरे भैया के सुख दुखवा धइले है बे, पसरा है। ये सुख दुखवा कौन बीमारी है? जुड़ियान है। ये बहिनिया के लावे चला जाई, जाई चला जाई, के जाने सेट हो जाए वही मा मिले। हाँ चला ठीक है, जाबे हम। एक काम किहे भैया। हाँ। जाया ना, वहीं से रच्ची छेना वाना वाला मिठाई ले ली है, ठीक बा? छेना ना का बा, पेड़ा लेके जा, बताओ क्या जौन बा, रुपयो लावा। अब वही तो कमवा कइके आया है। जा चली जा इज्जत से हियाँ, हम छेना लेके जाई अपने पैसा के, वो उनके बहन के लावे। चलो ठीक बा। पैसा लावा तब जा। अरे तो जूता उता पहन के आ गई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हे भौजी, भैया बीमार है, चला दिखावा तो। अरे कहत है ना भैया। हाँ। तोर भैया ना परेशान है, मोर करेजवा दलदलात बरे। चल जल्दी। चल, चल, चल भौजी, चल, चल। कहाँ है? भैया, का होई गा? भैया राजू, हम बड़ा बीमार है। कैसे होई गा राजू? वही सुबेरो सही रहे यार, घोड़ा की ना दौड़त रहे। अरे भैया, अब दुखो पूछ के आए केहू का। बुखार है इनकी। बताओ, काहे बुलाया हमका? अबे, तै सीएमओ होइ गया है, सारे सूंघ के बताई देत है, बुखार भवा। अरे, कुछ कुछ डॉक्टरी सिखत है, मने का होइ गया, बताओ जल्दी से, बताओ काहे बुलाया हमें? अरे, बतायो ना इनका। बताए, तोर भैया बहुत परेशान है। एक आदिया भैया परेशान है, दिल में दलदलात बा। अरे भैया, का बताई? हाँ, फुरे? दलदलात नाहीं ना भैया, धक धक। अच्छा, उहै धक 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 धक। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो कहाँ कहाँ जाके लावे के का? चला जाते हमरे ससुरिया। ये चला जाई। खैर, संझो होइ गया, लेकिन सुबेरे आउब हम। सुबेरे ना यार, आज जा भाई, 2 घंटा समय बा भैया। तो जा फिर, आज हम जाती घरे, हम ना। अरे यार, जा, चला जा। अरे भैया से पैसवा मांग न लेती। हे भैया, पैसवा दे जाई, हम ले आई, फंस गड़िया बाटे, लावा। पैसवा भैया, तू जौन बा, वही जा, कुर्तवा में हमरे धरा बा। वही घर में कुर्तवा बा ना, रुक जा, निकाल। हाँ, हाँ, हाँ। पैसवा ले लिहा। हाँ। 2 कुंटल लड्डू ले लिहा। हाँ, तोहार भला भाई जौन बाटे, 2 कुंटल लड्डू कहाँ लेके जाब राजू, के खाए होगा, कहाँ हुआ बियाह पर बस सानी लगी है का? अरे, पहले सुनबे तो। हाँ। और 3 किलो जौन बाटे, हमें ऊ ले लिहा। का कहा तो का जौन उज्जर उज्जर गोल गोल होत है। भाई मर्दवा, तू परेशान है, हुआँ ससुरारी भेजे ता छेना लड्डू लेके जात है राजू। अरे यार, तबे जनिहे फलानो के ससुररिया से केहू आए बा। हम्मे के चिन्हबे करत हुआँ। अब पेल के मनई न बनाई दिए, हमें डुरुन चोर निकला है, अब भेजता हम्मे जौन है। 1.5 कुंटल बर्फी ले ले है। यस करबे राजू, हमें जाबो न करब, हम पैसा बताओ, हम जाई। जाया वहीं, बकबरपुर स्टेशनवा के लगा एक अरे यार, बकबरपुर नहीं, उ अकबरपुर आट है। अरे भैया, बेमरिया में ऐसे निकर जात बा। वहीं स्टेशनवा के लगा एत्ते एत्ते पिज्जा बर्गर बिकात है। हाँ, का होई उ? मोरे बहिनिया के ताई ले ली। एक डीसीएम उहो पैक कराई ली है। एक काम करे, तू कुल पैसा दे जो रखे हुआ, गाड़िया की बुक करके ले जाए, तोहरे ससुरारी कुरे आई। अरे भैया, हमरे वही अकाउंट में बा, उहे चेका लेके आओ, साइन कर दी, 10 लाख रुपया निकाल के लेके जाए भैया। ये परेशान है जौन है, तू ऐसे भौजी है, एहनु ऐसे यहाँ लावा 100-200 जाए ले आए लाई उनका, और नंबर जिए खाए बिना। अरे जाए ऐसे भाग जल्दी है, हमरे हाँ, चला जा यार, बड़का हुआँ बतावत है, हुआँ जात ही हम। ओहो, हाँ। तू परेशान है, हाँ, कि नकल के है यहाँ? देवरवा के हमरे फुसलिया केतना पठवत, हाँ? नाय जनतू, उतना ना लई जाए ना कि कहीं है एकरे केथो लायक नाय ना, ओस रहे पूरा गाँव भी लड्डू बर्फी छेना आजाद कई देब। सही कहत हा। ओका 1000-2000 और दे दे रही, हम दारू वारू पी ले। जौन अपने लगे धरे है, परसे मुँह दे आई, का बलाई? दे, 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 जल्दी से। कहूँ हमार मेहररुआ जान त नाय कि हम नकल के है। चला, आई है सढ़ुआइन, अब पता चले। भैया भेजू दे यहाँ, जा हमरे सढ़ुआइनिया के लिया लावा। अब यार उनका हम चिन्हबो ना करी, जौन यहाँ कैसे लाउब हम? और यार चोर की ना हम बनी उगा है जौन बाटे। और ड्रोन चोरो निकला है, यस ना हुआ और सांझो हुआ है और लठियो लिहे बाटी। यस न हुए कौनो जौन बाटे हमें चोर समझ के पेल डारे हमका। खैर छोड़ा जात हई, बच जाब तो वो करे, न बचब तो देखा जाए सारे का, देखा का। एक से बढ़ के एक से देखाली भैया कसम से माल तोहर ससुरारी में। रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनी के गाल, भैया कसम से माल तोहर ससुरारी में। यार ससुरारी जात हई भैया को हो। क्या सढ़ुआइन? हाँ। ओ भैया बुलाए हैं, तोका बहुत परेशान है। सही में? बहुत परेशान है। पहले बताओ चाहत रहा हमार जीजा परेशान है। फोन ना करा? नहीं, फोन नहीं करा। अच्छा, एक काम करा, आप तुमका एक महीना वहीं रहे के बा। हाँ, ठीक बा। अब हमहू कमाई नहीं जाब, हमहू घरे रहब। हाँ, ठीक बा। तो कैसे लाग हमरे साथे चल के? बहुत नीक लागत। जान दिया सढ़ुआइन, अगर तुम्हें हम देख ली थी ना, तो जान ला हमार एकदम जो खुश हो जात है। सही में जीजा? अरे कहा जिन सढ़ुआइन, आ तुमका ये मन का तुम्हें बैठ के हम देखते रही 2 हफ्ता। चला घरे देखा। चला अब तुमका बैठ के हम घरे ही देखब। हाँ। इतनी नीक हऊ तू। चला तो। हो जीजा। हाँ, सढ़ुआइन। ऐसे भाग आया, कपड़ो उपड़ो नहीं पहिरे। अरे सढ़ुआइन कहा जिन, जब से सुने कि तुम्हें जाए बुलावे ना, हमार कुछ पहिरे के मने नहीं कही, ये मन का इसे भाग जाई तुम्हें लावे। अच्छा। हाँ, चला, आवा। का कही गए मोर देवारा, वहीं लिया कहू ना। या ले आयन। का दीदी, नमस्ते। और जीजा ठीक है यार? अरे गोड़ ओड़ ना धर, बस, बस, बस। आई जाओ। हाँ जीजा, आई गए। और घरे सब बढ़िया बा? हाँ। अरे जा, इनका पानी वानी पियाओ जल्दी। ओ हो हो हो। ए, ई गो जीजा, अबले मुँह बनाए छगड़ी बन के ओल्ली रहू जौन बाटे, सढ़ुआइन देखते बने उठ के बैठ गयू सन्ने से। भैया, कुछ कुछ ठिकात है। कुछ कुछ ठिकात हऊ? भैया। ये लठिया देखा था, हाँ? अरे। और तो तोहरे मुँह में अब्बे हम। मतलब दवइया खाए रहेन भैया, कुछ राहत दवाई खाए रहे, ईमानदारी बताओ भौजी। भैया, मैं जनते हो ना दवाई खाए रहेन कि ना है। ए भैया। सही बतावा, सही बतावा। 70 रुपये वाली वहीं से लाए रहेन है। अरे बाप रे बाप, तू दरुइयो पिया था हो? नहीं, 70 रुपये दे रहे हैं, लिमोनाइट, फैंटासाइड। ए ले आपन लाठी डंडा और हम जाते ही घरे का, और आज बाद जाब न कहूँ लावे, ठीक बा? जे भाग, जे। भौजी हमसे कहूँ ना। जे भाग, जे भाग। अब तो गर्जी निकली नहीं है ना, जात हई हम। जा। बहिनी, बैठ यहीं अपने जीजा के लगे, लखे रहे परेशान, हम जात हई पानी आने। जी। हरियन बैठा। और का हाल चाल बा? ठीक बा। जियरा नीक बा? कौनो दिक्कत ना है राही में? नहीं। ये भी ओके सड़ुआइनिया बड़ा निक्कई लागत है ना। चल देखी तो। क्या? ये देखी तो बुढ़ौती में सड़ुआइन ने। चल, चल, उसे बताई तो। चल। ए बे, तो यहीं की चला जे, हम जात ही बताए का आई था। हमारे मम्मी बुलाओ तो जाते। जी। ए भैया, ले ये पनिया। का बे? अरे सारे तोहरे दुजनी आए हैं यार। तो का करी? वहीं जाके देखा पहिले। कहाँ? जहाँ हमारे भैया हैं? हाँ। का हो गया हुआ हो? चल बे, तो पहिले देखबे। चल भौजी तो। अनर्थ होई गई। अरे, का करत हबे? अरे जाबे देखबे पहिले, हम जात हई तब तोरे दुजनी जा, हमार बताओ काम रहा। जा फिर ते घरे को, हम जाई देख लेब। जी। जा घरे। चल भौजी आ तो, आवे। आ जल्दी। हगौती काटू। ते भौजी एका मार। इतनी हरामी बाटे जौन बाटे, देख ला कहीं का करे आवे जौन है। आ तू दादा जौन है। अरे भैया। बताओ, बताओ जल्दी से। बताओ। तोहर मार घेचियो तो बात तो डरब। सुन तो नुकुनी उकुनी हम जोड़ा है। ता तबीयत खराब बा? अब इनका हम सुबेरे लेके जा पहुंचा कब सुबेरे। अरे काऊ कही आधी रात होई बा, नहीं तब हमें ही लागे सवारी बैठा दे तो पहुंच जाते दुआरे। अरे भौजी का काटी घोड़ा मंगाई दी, पहुंचा देगा। अरे तो काऊ कही? रात भौजी जाए दे। हमार बहिन। पहली बार आए बा, जाए दे। जौन है, ई भैयो बहुत हरामी बा। वो डंडवा लाओ तो, वो डंडवा। जा दे, उग्गा कहूँ भाग के भैया। जौन है, जा दे भौजी, छोड़। गुम हो गए हैं, देखा। अच्छा, भाग, भाग, घरे में भाग, भाग, घरे में भाग। बता।